गांव बदल गया। अरे चंदे भैया, नमस्कार। कौन? अरे आनंद, नमस्कार, कैसे हो भाई? ठीक है भाई, इलाहाबाद से आ गया का? हाँ भाई, इलाहाबाद से पढ़ के आ गए। पढ़ के आ गए? देसी चिरैया मराठी बोल। क्या बोल रहे हो? अरे कुछ नाहीं, कुछ नाहीं। अबे एक हफ्ता पहले तू गए रहे, तब से फिर आई गए। एक्चुअली क्या है आनंद ना, थोड़ा सा वो मेरे पेपर में गैप था। हाँ। और हमारे घर पे थोड़ा सा वो शादी के लिए हमारी बात होनी थी ना, देखुआर आए थे। हाँ, हाँ। तो हम चले आए, थोड़ा सा हमके दिखवा लेते हैं, फिर चले जाएंगे। तो बियाहवे कैले तब पढ़े? अरे यार, तुम लोग गंवार लोग नहीं समझोगे, हम तो शादी के लिए तो इलाहाबाद पढ़ रहे हैं। हाँ, हमारी दहेज तुमसे ज्यादा मिलेगी। तुम साले कितने पाए हो? एक साले दुचक्का पाए हो और 20,000 रुपया, चैन, घड़ी, अंगूठी। हम साले इलाहाबाद जो पढ़ते हैं ना, 5 लाख रुपया